भतीजिनिया, नजर ना लागे केहू के, एकदम चाँद के टुकड़ा लागति बाय हमार भतीजिनिया। अरे बड़की जीजी, एकदम अपने मम्मी के पड़ी हैं, तो सुंदर नाई लगिहैं? ए ललका बहिनी, सकल, सूरत, गुण, ढंग, संस्कार कुल हमरे भौजइये के तो पाए हैं। हे बड़की जीजी, ऐसे सुन्ने लइके चलबू भतीजिनिया के? अरे जीजी, कुछ गीत ऊत गाओ, जौने सब जाने तो कि सगाई हुअत बा। फूल और कली के मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल और कली के मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। बड़े अरमान से पापा ने वर ढूंढा, मम्मी ने खुशी बरसाई होगी, बरसाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। मम्मी ने खुशी बरसाई होगी, बरसाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल और कली के मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल कली के मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरे बन्नी की सगाई होगी। अच्छा बस करो बहिनी, अब बिटिया के लइके चलो जल्दी से। हाँ जीजी, चलो, दुल्हवा के वरियन के सब कब से आइ के बैठा है। नाई अब्बे सब कहिहैं कि दुल्हनिया के आवे में केतना देर लागत बा। मर्दवे नाई बोलिहैं, लेकिन मेहररुए बरबराए लगिहैं। अरे तो जानतिउ नाई दखिनहा बहिनी, मेहररुए जहाँ रहत ही वहाँ मुँह नाई बंद रहत, यह तो गड़बड़ी बा। चलो चलो बहिनी चलो। अरे ललका बहिनी, दुल्हवा तो चश्मा उश्मा लगाए बा। का करबू बड़की जीजी, आजकल के फैशन है। हाँ बहिनी, लागत तो बा कि दुल्हवा बहुत फैशनी बा। अरे बड़की जीजी, बुढ़िया उढ़िया दिए लिए में कोनो कमी नाई किहे बा। अरे दखिनहा जीजी, पाए तो बा बड़की जीजी के भतीजिनिया कुल चीज। हाँ बहिनी, हाँ देखत बाटी कि सगैया में केतना कुल्ले गहना लदाए देहे हैं, तो बियाह में केतना दीहैं। बहिनी, ई कुल अपने कर्म और किस्मत से मिलत है। जान लियो कि बड़की जीजी के भतीजिनिया के किस्मत बहुत बढ़िया बा, बहुत नीक के घर दुआर मिल जात बाटे। हे भगवान, हम तो कहित है कि जेकर जोड़ी मिलवावे भगवान, ऐसे मिलवावे। देखत ही बड़की जीजी, घर दुआर कुल बहुत नीक के मिल गए है। देखत ही बड़की जीजी, सोने के अंगूठी दू दू ठो पहिने बा दुल्हवा अपना। और देखो तोरे भतीजिनिया के हीरा के अंगूठी पहिनाइस है, सोने के हार लइके आए बा, नथिया लाए बा, कुल चीज तो लाए है, साड़ी कपड़ा कुल चीज लइके आए बाटे सबके खातिर। अरे दखिनहा जीजी, एतना फल फूल लाए है और एतनी कुल्ले मिठाई लइके आए बा, केहू के सगाई में देखे नाई होबू। हे झिनका बहिनी, का कहत ही, भले साड़ी के और मिठाई के कौनो गिनती ही नाई बाटे, फल फूले के। ई बड़की जीजी का करती, खड़ी होइ गई, एक्को कौनो गनो नाई गाई। कहो बड़की जीजी, हरदम बतावे पड़ी? अरे चुप रहती झिनका बहिनी, एक ठो तू ही गाई देती। बन्ना बन्नी दोनों मिल गए, हाय क्या बात हो गई। आय मोरी मैया, झिनकी तो मनसाई के बिना कहे गावे लागी। बन्ना बन्नी मिल गए, हाय क्या बात हो गई, बन्ने ने रिंग पहनाई, सगाई हो गई। बन्ना बन्नी मिल गए, क्या बात हो गई, बन्ने ने रिंग पहनाई, सगाई हो गई। बन्ने ने रिंग पहनाई, सगाई हो गई। बन्ना बन्नी दोनों मिल गए, हाय क्या बात हो गई, बन्ने ने रिंग पहनाई, सगाई हो गई। अरे बड़की जीजी, दुल्हो कोनो पट्ट नाई बाय। हाँ बहिनी, जानत हई कि दुल्हो सुंदर बाय, तबे तो हमार भतीजिनिया पसंद किहे बाय। बड़की जीजी, बहुत नीक का सगाई उगाई होई गए, मजा आई गए। अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।